आओ भइया आओ, बाबू बहिनी आओ, दादी ले लो, काकी ले लो, माई ले लो, बहिनी ले लो, आओ। हरी हरी चूड़ी ले लो, बढ़िया बढ़िया चूड़ी ले लो, बहुत बढ़िया बढ़िया रंग बिरंगी, नीली ले लो, पीली ले लो, हरी ले लो, गुलाबी ले लो, आसमानी ले लो। आओ आओ, बहुत सस्ते में है, आओ, बहुत सस्ते में, बहुत किफायती दाम बा, आओ जल्दी लेके जाओ, आओ आओ आओ, चूड़ी ले लो, चूड़ी ले लो। भइया बाबू लोग, बहुत देर से चिल्लाइत है, केहू आवत नाई बा। अब पियास लाग बा बहुत तेज, कहूँ गउँवा में नलो वलो नाई देखात बा कि लाओ एक घूँट पी ली पानी, तनी जियरा जुड़ाई जाए। हाँ, बहुत तेज पियास लाग बा भइया बाबू लोग, का करी, कुछ सुझात नाई बा, का करी। अरे बड़की अम्मा, तू चूड़ी उड़ी कहिया से बेचे लाग्यो? आय, अरे बाप रे बाप, बड़की अम्मा हमार चूड़ी बेचे लागी। ई कहाँ दहिजरक पूत आइ गए, अबहीं बोहनी वहनी एक पैसक नाई भय, अउते अब्बे कही, हे बड़की अम्मा 10 रुपया दइ दियो, 10 रुपया दइ दियो। इन्हें एतना नाई समझ में आवे, हम बोहनी नाई भय बाय, अउर लइके चूड़िया निकरा है, यक्को चूड़िया बिकान नाई बाय। बस, अब्बे कहिहैं 10 रुपया दइ दियो। अरे कल्लू, तुहें कैसे मालूम रहा कि हमरे पियास लाग बाय? आय? कैसे मालूम तुहें होइगा बाबू कि हमरे पियास लाग बाय? अरे बड़की अम्मा, हम आवत रहेन ना, तो वही रहिया में पिपरवा पर जौन बरम नाई बाटे, वनही कहिन जाओ अपने बड़की अम्मा के पानी पियाए के आओ, अब बहुत तेज पियासी ही। तब हम लइके चला आयन। देखत हो भइया बाबू लोग, दहिजरक पूत, ई हमहू से बड़ा झूठा निकरा। इन्हें बरम बाबा बताइन है। मने देख लियो, एक दाईं हम झूठ का बोल दिहन, कोहड़ा चोरावे गए रहन, अब ओकरे बाद में पकड़ी गएन भइया, तब कहेन कि बरम हमरे ऊपर लपटियान है, तो सब छोड़ दिहिस, तो उहे पाइ गा है। अब शेर तो हम रहबे करेन, लेकिन हमरे ऊपर सवा शेर ही मिल गए बाय। लेकिन ऐसे तो अबहीं बचही के परी, लाओ पनिया पी लीत बाटी, तब देखा जाई। अरे बड़की अम्मा, बहरिया का भइया बाबू लोग से बतियावत हूँ, हलो पानी पियो। हाँ लाओ बाबू पनिया पी लेई, बहुत तेज पियास लाग बा। हाँ, कहूँ नला वला नाई देखात रहा, नाई तो हम पनिया यहीं कहूँ पी लिहे होई। अब जाए के तनिक भर जियरा हमार जुड़ान है दादा, यतना पियास लाग रहा, यतना। तब बड़की अम्मा पनिया पी लिहियो, तब हमें 10 रुपया दइ दियो, हमरे भूख लाग बा, जाई हम कुछ खाई लेई। अब इहे तो दिए हमार भर जराए दिहो तुम। हाँ, अबहीं परसोइया तुहें हम 20 रुपया दिहे रहन, कहे रहन 2 दिन पैसा ना मांग्यो, लेकिन तू फिर पैसा मांगे लाग्यो हमसे। अब कहाँ से पैसा हरदम हरदम दियाई? अबहीं बिक्री उक्री भई बनाई करा है जब। अरे बड़की अम्मा का कही, आवत रहन तू 20 रुपया दिहे रहियो, तो 10 रुपया तो हम खाई ले रहन, और 10 रुपया रहिया में आवत रहन तो बरमुआ कहत है, "हम्मा दे के फुलकी उलकी नाई खाए बाटी," तो हम वही दे दिहन 10 रुपया, तो खत्म होई गए। देखत हो भइया बाबू लोग, वज्र झूठा है, वज्र झूठा। मने बरमवा का करी पैसा वैसा? आय, बरमवा कौन काम बा पैसा? उ कहाँ जाई चलावे पैसा? ई हमहीं के सिखावे लागत है। मने झूठ बोलो तो झूठ पकड़ाए ना तो समझ में आवत है। सरासर ये झूठ बोलत है। अबे हम कुछ कहबे तब झूठी हमहीं बनबे। बड़की अम्मा 10 रुपया दइ दियो, हाँ। अच्छा, पहिले चूड़ी बेचवाओ, बिकाई तब 20 रुपया तोका दइ दिया भाई। आओ, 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 चाची आओ, काकी आओ, दादी आओ, बुआ आओ, बहिनी आओ, मौसी आओ, सब आओ, नीली पीली, नीली हरी, नीली पीली, आओ, चूड़ी लइ जा, बढ़िया बढ़िया चूड़ी, सस्ता सस्ता चूड़ी, आओ, आओ, बढ़िया बढ़िया लइ जा बहिनी, जल्दी जल्दी पहिनो बढ़िया बढ़िया चूड़ी। केउ तो देखाई नाई परत है कलुआ। रुको बड़की अम्मा, गाना गाए गोहराई बाटी। हाँ, हाँ, गोहरा, गोहरा, गोहरा। चूड़ी लेला, चूड़ी लेला, नीली पीली चूड़ी लेला, हरी हरी और रंग बिरंगी, आओ। बड़की अम्मा हमार फैक्ट्री से, आओ बहिनी आओ चूड़ी, सस्ता सस्ता चूड़ी ले जाओ। बहुत बढ़िया कल्लू, तै गाय गाय गोहरावे ले। गोहराव बाबू गोहराव, ऐसे सबका गोहराव, आई गई है बिकाई जाई तो तोका 20 रुपया दियबै हम। आओ आओ चूड़ी ले जाओ, बढ़िया बढ़िया रंग बिरंगी, बहुत मेर के चूड़िया है। आओ ले जाओ रंग बिरंगी, नीली पीली हरी गुलाबी चमकीला, बहुत बढ़िया बढ़िया चूड़ी है भैया। आओ आओ ले जाओ, आओ बहिनी ले जाओ, बुआ ले जाओ, काकी ले जाओ, दादी ले जाओ, आओ आओ सब लेके जाओ, बढ़िया बढ़िया रंग बिरंगी चूड़ी पहिनो। अरे बड़की जिज्जी, तनी चुड़ियवा हमहू के दई देतिउ। अरे लई जाओ बहिनी, लई जाओ, हम कहाँ रोके बाटी, लई जाओ। बढ़िया बढ़िया तो रंग बिरंगी चूड़ी लइके आए बाटी, लई जाओ। केतना दई दियई? ए बड़की जिज्जी, एक दर्जन दई दिया चुड़ियवा। भतार काटो, हम तो कही तीन चार दर्जन लीहैं, ये तो आय कहत ही एक दर्जन दई दियो। अरे काकी, एक दर्जन का करबू? अरे बुढ़ियो कत्ती अपने ले लियो, अपने देवरानियो कत्ती ले लियो, नंदियो कत्ती ले लियो, सबके कत्ती ले लियो काकी, तो एक दर्जन में का होई? हाँ, ई बात तो तू सही कहो कल्लू। ए बड़की जिज्जी, तो हमें चार पाँच दर्जन दई दियो। अरे लई लियो बहिनी, जवन जवन पसंद होए तवन तू लई लियो। चार पाँच का दर्जन और लई लियो, मना का है, सस्ता सस्ता तो बाय, ले ना लेतिउ। नाई जनतिउ काकी, चूड़ी बेचे कत्ती जैसे हमरे निकरवाएन फैक्ट्री में से ना, तैसे सार फैक्ट्रिये बंद होइ गए। अब ऐसन रंग बिरंगी चूड़ी अब कहूँ मिलबो नाई करी। ऐसन बात बा बाबू ना, तब 12 दर्जन दई दियो तू हमें। लाओ बड़की अम्मा, अब हमें 20 रुपया दई दियो। रुक जाओ, पहले चूड़िया बिकाए दियो, तब तुहें हम दियबै, जानियो, चुप मारे रहो भाई। काकी लई जाओ चूड़ियावा, बड़ा नीक लागी तोहरे ऊपर, बहुत बढ़िया लागी, जान लियो, बहुत सुंदर सुंदर चूड़ी है, सस्ते तो बाय, लई जा, बहुत बढ़िया बढ़िया चूड़ी बाय। ए बहिनी, लड़िका हमें बहुत पसंद बा। हाँ, बहुत बढ़िया से बोलत है और बहुत बढ़िया से ईमानदारी से बेचत है। ए बहिनी, एका हम 10 रुपया अलग से दई दीत बाटी, तुहें कौनो एतराज तो नाई बा? नाई, नाई बहिनी, हमें कौनो एतराज नाई बा, तू ओका 10 रुपया दियो चाहे 20 रुपया दई दियो, तू अपने खुशी से देतिउ, जौन मर्जी तौन तू दई दियो। हाँ।